सरऊ हियाँ से जा, हमका जगावा गाव ना। आज 26 जनवरी है, तब्बे तो हम सोए रहन टांग पसारे। हाँ, आज हमका सोवे दिए। रोज तो धंधा करी, ड्यूटी जाइत है, मजदूरी करीत है। कम से कम आज 26 जनवरी के दिन हमार पंचन का आजादी तो है, आज के दिन धंधा काम सब छुट्टी तो है, आज हमका आराम से सोवे दिए, हियाँ जाओ। 26 जनवरी अमर रहे। ए बड़के बप्पा, चलो ना, पूरे गाँव में ये बड़की अम्मा होरी रैली निकाले जाती हैं। ए चलो ना बड़के बप्पा हमारे साथे, तुमहू अपन अपन गौनई गायो, सब जने अपन अपन राष्ट्रीय गीत गइहैं, तो उठ जाओ ना बड़के बप्पा। अरे सारे कलुआ, हम कहि दी ना हियाँ से जा, हमार दिमाग ना खराब कर, ज्यादा हमार परेशान ना कर। ऐसे मोटकी सबेरे सबेरे जगाई दियत, कम से कम आज के दिन तो हमका सोवे देनी की तरसिए। जा जाई का रैली वैली निकारे के निकारे जाए। जाइत है, जाइत है बड़के बप्पा, जाइत है। अबे बड़की अम्मा बोला के लइके आइत है। कम से कम उनका बोला के लइके आउबे तब्बे, तब्बे तुम उठियो, ऐसे उठियो ना। आज के दिन त कौनी तना टेम मिला सोवइ का। भगवान करे यही बीत का 26 जनवरी रोज आवे, रोज। हाँ, हमका पच्चे काम धंधा ड्यूटी ना करे का पड़े। देख लिया बड़की अम्मा, देख लिया बप्पा कहिया कहीं सोए रहे। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा, अरे अब उठिया तैया, 26 जनवरी है, तुम सोए रहे। ए झिनकू के बप्पा, एक महीना होई गई तुम नहाए नहीं ना, कम से कम आज 26 जनवरी आए, आज के दिन तो कम से कम अच्छे से नहाए धोए के अच्छे से चलो, हुआँ रैली वैली निखर रही, पूरे गांव 26 जनवरी मनावा जाए रहा, आज के दिन तो कम से कम नहाए लियो। ए बड़की अम्मा, ड्रामा नहीं करत बड़के बप्पा, बहिन हमसे बतलात रहे, ऐसे ना मनिहन के रजाई वजाई खींच के फेंका वैसी। नहीं, नहीं, कलुआ तो सही कहा था, यह करें का पारी। ई का करत रही है मोटकी? तोका देखात नहीं हम सोइत है? ए? ई रजाई काहे मा फेंक के बहाई दिहिस वैसी, हैं? फेंक के बहाई दी ना तुमका रजाई, तबहिने तो तुम उठियो, नहीं अब्बे उठतू कहाँ? चलो उठो, एक महीना होई गई तुम नहायो नहीं, एक महीना। आज नहाए परी, आज 26 जनवरी, आज कौनो बहाना चली ना। रोज तो सबेरे सबेरे कहि दिया हमका ब्यार होती, हमका काम पर जाए, काम पर जाए। रोज ले लिया टिफिन निकल जात हो, लेकिन आज, आज छुट्टी है, आज छुट्टी, आज कौनो काम वाम पर नहीं जाए। चलो उठो, चलो नहा, चलो यही लगे, चलो। देख लिया बड़के बप्पा, कहे नाना अम्मा के बुलाए लो भाई। कलुआ तोहिका त हम बाद में बतउबे, तोहिसे हम बाद में निपटबै। एक मोटकनी हमका परेशान ना कर, हमार रजाई वजाई ला के दे दे, हम नहाबे हबे ना, आज छुट्टी आए, मने छुट्टी आए, आज हमका चुप्पे सोवे दी। हम कई दिन झिनकू के बप्पा आज नहाए के परी तुमका, आज छुट्टी है तबहिने तो हम कहन नहाए के परी, ऐसे तो रोज तुमका टेम नहीं रहता है। अरे बड़की अम्मा, ऐसे ना मनिहैं, जौनी तना रजाई जबरदस्ती खींच के फेंक के बहायो ना, वही तना, वही तना इनका नहा चला पकड़ पकड़ के लेके। चल रे कलुआ, एक कइती तो पकड़ इनके हाथ गोड़े, कइती हम, चल, चल छिदा के ले चली इनका। अरे, ई का दुनो मिले करत है? ई का, अच्छा, जबरदस्ती है, हैं? नहीं, नहीं, यार, तुमका जबरदस्ती न हुआ होगा, तबहिन उठियो। ऐसा उठा था नहीं रोज। बोला अम्मा, 26 जनवरी अमर रहे। चला अम्मा, चला, चला, कैंची के बम्मा पर ले चला, चला। मेरा देश बड़ा है मस्त मस्त, मेरा देश बड़ा है मस्त, तिरंगा इसकी शान शान, है तिरंगा इसकी शान शान, ये तिरंगा। हई जन के जा भुलाए न गए। ये हम कही तो हमका छोड़ दे, हमका छोड़ दे सबके सब। अरे का होइगा बड़काई जीजी, का होइगा बड़काऊ, का होइगा? ये उल्टे का है बड़काई जीजी, हुआ का होइगा? होइगा नहीं छोटकी, हुए वाला, हुए वाला। हुए वाला है? का हुए वाला बड़की जीजी? अरे छोटकी अम्मा, टेम ना बर्बाद करे, चला, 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 ले चला, ले चला। अरे अम्मा, बड़के बप्पा एक महीना से नहाई नहीं, तो आज 26 जनवरी रिपब्लिक डे मनावा जा रहा है, इनका नहावा जा रहा है आज। तब तो बड़काई जीजी बहुत सही करे, बहुत सही करे। चला हम बुरुछ लेके आई, कपड़ा धोला, और निरमा लेके आई, छोड़ा छोड़ा लगल लगल कस के नहायो। अरे छोटकी, ई का आया कहा था बुरुछ लइके हमका छोड़ाई? नहीं छोटकी, नहीं, ठीक करिए। बुरुछ वाला आया, ईंटा लाया, ईंटा, आधा वाला ईंटा लाया। इनका कस के आज इनका ना छोड़ा छोड़ा लगल लगल नहवावे जाए। चल, चल बम्बा लेके चल। चला हमार बड़काई जीजी, हम पानी लाए, बुरुछ लाए, निरमा वाला लाए, कस के इनके शरीर में ला जाए। चला। तोहिका सरक कलुआ हम छाड़ब ना, हाँ। अरे पहिले पकड़ा तब तो छोड़ी हम। चला, चल कलुआ, चल बम्बा पर लेके सीधा। आज बड़का 26 जनवरी अच्छे से मनाई लिया है। हम कही तो हमका छोड़ी दे मोटकी, जाड़े में यहाँ ना नहुआ। छोड़ी दे, कल पक्का नहाई ले, अब कल पक्का नहाई के कामे पर जाबे, छोड़ी दिए रे। नहीं, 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 कौनो बहाना ना चली, आज तो नहाई निकल रहा भाई। चल, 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 कलुआ ये बम्बा पटकवाई निकाल के। ठीक है बड़की अम्मा, ठीक है। तोहिका सारी कलुआ ना, तोहिका हम बाद में तोहिका बतउबई अच्छे से। ये बड़की बप्पा घबरात काहे नहाई? अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, वो जिसको गाना आए ना आए उसको गाना चाहिए। पकड़े रहे कलुआ, पकड़े रहे, आज इनका भागे ना दी, आज इनका नहाइन का माना चाहिए। अरे अम्मा, मेंशन not, हाँ, तुम टेंशन not लियो, नॉट। हम पकड़े हन, कस के पकड़े हन। का जानी छोटकी कहाँ रहि गा बा, लउबे नी बा बुरुछ आ निरमा। लइके आवे जल्दी, तिनका नहवाई। लावा छोटकी ला, बुरुछ लाई कि नहीं लाई? हइया बड़कई जिज्जी, हम पूरी तैयारी से आन, बुरुछ लान, बाल्टी लान, हाँ, आ सर्फ एक्सेल नहीं मिला, रिन साबुन लान, यही से 10 रुपया खरीद के बहिने लायन। बड़कई जिज्जी, हम पानी चलाई था, तुम जाओ ना नहुआ बड़कऊ कहिया लगन लगन के। नहा, नहा, ठंडिया ठंडिया पानी से। बोला 26 जनवरी अमर रहे। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। चला, नहा बड़कई अम्मा, नहा, हम पकड़े हैं। अच्छा बड़कई जिज्जी, पहिले पीठवा से शुरू करिहा, लगा रहा था। कई बड़कई जिज्जी, लगा रहो, अच्छा, लगा रहो, लगा रहो, हम पानी भरी फटाफट। बोवे छोटकी, अरे मग्गवा तो लउबे नहीं भई रे, भूली गई। अरे बड़कई जिज्जी, मग्गवा का होई है, बाल्टी उठाए उठाए सीधा डायरेक्ट। हाँ, इनडायरेक्ट काम करे के जरूरत ही नहीं, सीधा डायरेक्ट बाल्टी ना फटाफट। हरिया मटकी लागत हरी, का करत हमरे पीठी में रगड़त, दैया रे दैया। अम्मा रे, हे अम्मा, कहाँ है अम्मा? अरे ई का या बनवारी जी के साथे जबरियन, जबरियन नहवावा जा रहा। आ तो देखा मैं बड़ी मौज आगा सुबेरे सुबेरे रिपब्लिक डे मनाई गवा। का बनवारी जी, मजा आए रही? ये चटकिलियो, मजा लिया आई गयो? तुमका मजा आई रही कि नहीं, ई बताओ पहिले। बहुत जल्दी मजा लिया पहुंच जा तू हमरे घर के, कुछ कुछ हुई, फट से पहुंच जाई है चटकिलियो। अरे बाप, अरे बाप, यह आई के फाटी पारी मजा लिए, का जानी कहाँ से। घनघोर बेइज्जती होई रही, घनघोर बेइज्जती हमार। अरे ठंडे ठंडे पानी से नहाई लियो बनवारी जी, अरे ठंडे ठंडे पानी से नहाई लियो बनवारी जी, अरे गाना आए ना आए फिर भी गाय लियो बनवारी जी, गाना आए ना आए फिर भी गाय लियो बनवारी जी। ये चटकिलिया, हियाँ चली जा, पानी वानी अब भरे जरूरत नहीं। चुप्पे चाप चली जा, नहीं अब यह बाल्टी जौन पकड़े हो ना, यह उठा तुम्हारे मुंह पर मरबै। ज्यादा हियाँ दांत काढ़े निपोरा खींचा चली आई जाऊं। ये छोटका, एक बात बताई, तुम्हारे बाप का बम्बा ना, सरकारी बम्बा, सरकारी। हाँ, जितना तुम्हारा हक है ना इमा, वत्ता ही हमारा हक है। इमा तुम भगाई नहीं सकते। तुम्हारे बाप का बम्बा ना है, प्राइवेट बम्बा ना है हियाँ। अबहीं चटकिलियो, अबहीं तुमका हम बताउब, अबहीं तुम्हार मुंह फोरी दियाब, जौन दांत निखारा करतू ना हमेशा बड़े आऊ, अबहीं तुम्हार मुंह फोर दियाब, नहीं थोड़ी देर खातिर हियाँ चली जा, अब बड़कऊ नहाए रही, उनका लगड़ लगड़ के नहावा जाई आज। चली जाओ नहीं, अबहीं तुम्हारी 26 जनवरी मनाई दीन जाई। का रे छोटकी, का रे, हम कह दिन तो बाप का बम्बा ना, सरकारी बम्बा, सरकारी। अबहीं बोलाए लेबे गाँव का प्रधान कहिया, हाँ? जौन बड़ी आई नानी बने, जैसे लागत इके बाप का बम्बा इके दुआरे लागे। अरे सरकारी बम्बा आए, हम चाहे जहाँ खड़ी रही, चाहे जौन करी, पानी भरे आए नहीं। अबहिन अपनी पाई जाबे ना, तुम्हार बाल्टी उठा के वैसी फेंकबे, पानी भर के लेके जबरियन जाबे। कही तो दीना, लेकिन अंदर अंदर डेराइत कहूँ अस ना हुआ आई जाए, छलांग मारी के हमका हियाँ कूटै लागे, हमार 26 जनवरी मनाई दीन जाए अच्छे से। आइए बहिन, आई, आइए बहिन, तुमका प्रसाद दिए। अबहिन 26 जनवरी जाए, अबहिन मनाई दिया अच्छे से। नहीं चली जा चुप्पे हियाँ थोड़ी देर के लिए, हम बताई दे रहे हैं। अरे बाप, अरे बाप, ये तो गुस्सा आगे सही मनाई जाए, हम खसक ले धीरे से, यहाँ से खसक ले। ये बापा, ये भागे कोशिश ना करे, भागे कोशिश, हाँ, चटकीला की तरह। चुप्पे यहाँ बैठ रहा शांति से। नहुआ बड़का जिज्जी, नहुआ। अब चटकीली हमार दिमाग खराब कर दी, सब बड़का औ नहुआ। इनका देख के हमार खून खौल जात, खून। अरे तो छोटकी, इमा हमार कौन गलती, तोहार खून खौल जाता है? काहे हमरे ऊपर गुस्सा उतार रही फालतू में यहाँ? भागे कोशिश न करे, चुपचाप हियाँ बैठे रहा। जौनी तना नहुआए, नहुआवे दिया हमका।